कचरा हो जाए, दिन भर साफ ले मम्मी, फोन आ गया। नानी के का बेटी? हाँ। अच्छा। हेलो। अरे हाँ मम्मी, पालागी। बतिया ली तो बटोरी। और मम्मी? ये अम्मी से कहा बैग देंगे। का हो दुलहिन, कैसन तू यहाँ बैठल हो? ई कुल घर दुआर कैसे ना झरले बटोरले हो? अरे अम्मी, बटोरत रहे, माई के हमरे फोन आइ गया, बतियाए लगे। अच्छा, तो यही से मोबाइल लेके बैठल हो का? हाँ, ये भी ना बैठी। अच्छा, ई बतावा, त्योहार आ गयल, होली चार दिन हुआ, कपारे पे आई गयल, न घर दुआर साफ कैलू, न पापड़ बनैलू, न कुछ बनैलू, तू करत का हो भाई? मम्मी, हम कहत रहे, जैसे होली के त्योहार पे सब बिटिया बहिन सब नैहरे आवत जात हिन, और हमरो मम्मी चाहत हइन कि हमरो बिटिया आवे, और हमहू सोचत हई जाई, तो काहे हमें मना करत हऊ, ना जाए दे तू? जब होली आ जाई कपारे पर, तो तू नैहरे कैसे धोआ के खड़ी जालू कि नैहरे जाई, नैहरे जाई? दुनिया अपने ससुरे रहत, तू नैहरे जाए बदे काहे अथुआ भइल हो, उतलाई? ससुरे में तो बटबे किए, लेकिन अब नैहरे सब जात आवत हैं, सहेली होली सब आई हैं, और मम्मी कहिन बिटिया आवत, उहू मिल जा, जाए दे मम्मी हमें। और ई बताओ, इतना घरे का काम धंधा छोड़ के जेबू, लड़का उ स्कूल है उनका, लड़का का तोरे, और हर घर दुआर के सफाई करी, के करी? स्कूल छोड़ के जेबू, लड़कवा का पढ़ाई न कर देबू? तीन दिन वाली बात बा ना, हम फिर आ जाबे। नहीं, ना जाए के नैहरे। नैहरे जिंदगी में बहुत नैहर कैलू, जिंदगी में नैहरे करबू? मम्मी, हमें जाए दा, हम जाब। नहीं, ना जाए के, जितना कही उतना सुने के हुए। का, सुन, कहा थे हमें जाए दा, सबके बहन बिटिया आवत है, हम जाब नैहरे। नैहरे ना जाए के, हम जितना कही उतना तो करे के, अपने घरे में रह के जल्दी जल्दी उठ के काम करा है, मोबाइल हम दा। हम जाब, हम राम ना, हम जाब। नहीं, ना जाए के नैहरे, रोना धोना छोड़ा, जा जिंदगी में नैहर जाइबू, जा, जा, तू रोवा तो जा, उठा, उठा पहले, चल, जा घर में काम करे, जा, उठा, उठा, जा काम कर। का बहिनी, का करत हऊ? देखा तो बहिनी, ये जात है ला, सरसोईया पक गल, वो सरसों काटा बदे जात है। सरसों काटे जात हऊ? हाँ, तोहार कट गल का सरसोईया? हमार सरसों कहिए कट गवा, हम अकेले काट कूट डाले हैं। अच्छा, अकेला काटे, हमहू अकेला काटेला। काहे, तोहार पतोहिया कहाँ गई? हमार पतोहिया खेते में जाई बहिनी, हम अपने पतोहिया के घरे में रख ले हैला। अरे बहिनी, अब तो मजे के दिना होइ गइन, पतोहिया तोहार तब तो जा ही सकत हिन खेतवा में। हाँ, हमार पतोहिया, लेकिन हम खेते में नाय जाला। अच्छा, तोहार पतोहिया कहाँ हो? हमार पतोहिया गई हिन नैहरे। काहे बहिनी, तू काहे रोज नैहरे भेज देलू अरे, पतोहिया? उनकर खुशी रहत, भले चली गई, जाए दे तू, उबियवाए लेथिन। का बहिनी? परेशान कर देत है, पतोहू रहत हिन, बनौती नाय, खियौती नाय ढंग के। हाँ। हाँ, अकेले रही तो नहीं बढ़िया से हमार पतोह तो बहुत बढ़िया से मानला हमके। हमार पतोह अगर चल जाई तो हम एक दिन ओकर बिना रही ना पाइला। हम इतना ओके मानीला, इतना मानीला कि तू सोच ना सकलू। वो जैसे जानाला हमरे आँखी का पुतरी है वो। अरे। लड़कन से ढेर हम ओके मानीला। पतोहिया के? हाँ, हाँ, लेकिन हमार पतोह एक है बहिनी बहुत बढ़िया है। हाँ। जितना कहब उतना करी। हमार पतोह धौड़ल देखी त मम्मी पानी, मम्मी खाना, धौड़ल करला। लेकिन हम अपने पतोह के एक मिनट के बिसरा ना सकीला। हम तो बहिनी, हमार पतोह बहुत हमार जीव दिवाए रही। हम तो उन्हें छोड़ का देहे, अपने मर्जी का आवत हिन नैहरे, अपने मर्जी से जात हिन, हम उन्हें कुछ कहबे नहीं करी। नहीं, हमरे उ घरे में अगर हमार पतोह रहे तो हमार घर एकदम जैसे जनाला अंधेरा लगला, लेकिन जौने कोने में अगर हमार पतोह चल जाला, हमार घर जैसे एकदम उजरार हो जाला। हाँ बहिनी, तोहार पतोह होई ही लायक। नहीं, हमार बहुत बढ़िया बा बहिनी। नैहरे वहिरे ना जाती का कबहू? उ जाए के कहत, लेकिन उ चल जाई तो हम जी ना पाइब, एको दिन ओकरे बिना हम जी ना पाइला पतोहिया बिना। हाँ। नहीं, अभी एक दिन ओकरे बिना हम न जी पाइब, न रह पाइब। ए बहिनी, हम तो आराम से रही थे, हमार पतोह चली जाती, हम बहुत आराम से रही थे। अरे, उ चल जाई ना तो हमसे खाना पानी कुल हमार छूट जाला। बतावा। हम तो कहिले जे हमार सात दुश्मन रहे ना, वहू हमरे पतोह के तरह, वहू के पतोह मिला बहिनी। बड़ी लायक, बड़ी लायक पतोह बा कि हम तोसे का बताई, हमार जवन ना खाए के मर्जी रहा, उहो बना के हमार पतोहिया हमरे लग्गे लिया के मुँहे में कवर तोड़ तोड़ डाला। हमरे तो जवन बनाए रही सूखा रूखा, उहौ ना देती, उहौ ना देती, उहौ चोराए पचराए चली जाती, तबही हम बहुत बढ़िया से काहे बहिनी, तोहार पतोह ऐसे करत तो कुछ तोहरो में कमी होई तब अरे ना। कुछ ना है हमरे में कमी बा, हम तो कुल खुल्ला छोड़े रही थे घर में, अपन बनवा खा, लेकिन कुछ ना है। वो जवन है अपना ही, अरे का बताई तोहसी, वहाँ गाँव देश नहीं होए, पतोहिए के नींद नहीं बतियात हिन, हम बतियाए नहीं। तो माना तू बहिनी, तो एक दिन अगर तोहे छोड़ के तो चली जाही, कैसे जीबू तू? हम जो है, कैसे हम अपने पतोह को एको दिन के लिए हम जाई ना देबा, ओकर माई के, ओकर बहन के कह देबा, वहीं भेंट घाट कर ले, नहीं हम खुद लेके जाब, लिया के आई। अरे बहिनी, तू चली जाबू उनके घरे? अरे घरे रह जा, दूरी बोला के भेंट घाट करवा देब। हमार पतोह इतनी निक ह, खुद ही हमार पतोह ना जाए के जल्दी तैयार होला। हाँ। इतना हमके प्यार करेला, वो हमके इतना मानेला कि पूछा मत। हमार तो बहिनी बहुत ही खराब है। आज तक जब से बियाह भल, हम अपने से आपन साड़ी ना कचरले है। हाँ। अब उहे कचारला हमार साड़ी, ना हम कबो साड़ी खरीदी, जितना धोती कपड़ा कुल हमार पतोहिया हमके कुल देला। हाँ। कुल देला बहिनी। हमार तो बहिनी पावे तो खुदई लेके चली जाए, चली जात हिन, जवन कुछ हम देबो करी थे अपने पतोहिया कुल लेके चली जाए नैहरे, अपने बहिनिया के दे दे, अपने भौजैया के दे दे। हाँ। नहीं, हमार तो बहिनी बड़ी लायक बा, बड़ी लायक पतोह बा, हमरे पतोह मतिन केहुआ का पतोह न होई, इतना सोच ले है। तब तो बहिनी तुहार जिंदगी सही, हमरे नरक में बाटइ। हाँ, हमही अइसन पतोह हरहट पाइ गई यही कि हमरे नरक में बा। हमरे पतोहू के तरे तो शायद केहू के पतोह बा। हमार पतोह इतनी लायक बा कि हम तोसे का बताई, बिना दबौले गोड़ हमार सुतबा ना करला। हाँ, ओकरे बिना देखा हमसे ना मालूम हो, आपन लड़का हम छोड़ देला कि जो कमो धो, लेकिन अपने पतोहू के एक दिन के रात जैसे जनाला कि उमर सब जात है, तोहार पतोह नीक है बहिनी, तो अपन तू अपन संभालू। चला, हम जाई, ठीक है बहिनी, आई जा। हन खाना पीना के जवन है, जाई, उनके देर होत होए, चला, ठीक है बहिनी, तू जा, हम जाती सरसों काटत है, जाई काट ले सरसों। चला, ठीक है। चला, ठीक है, जाते। लागता अम्मी हमार खेते में चली गई। अब बतावा, उनके बारे में हम केतना उल्टा सीधा सोच लइ गई रहे कि हमरे संगे रगड़ा करत हइन, हमें जाए ना देत हइन, और उनका सोच इतना अच्छा बाटे कि बतावा, हमरे बारे में केतना सोचत हइन, कहत हइन कि हमार लोग बताओ केतना तारीफ पड़ोसन से किहिन है हमार। अगर हम सही बात, अगर हम चली जाबे, तब उनके दिल पे का बीते, ये घरे में तो एकदम अंधेरा हो जाए। सही कहा बा, अगर जेके इंसान चाहत रहत है, अगर ओकरे 1 मिनट के गायब हो जात ना, ओकर दम घुटे लगत है। हमार सास हमें इतना मानत हिन, बतावा, उनकर दर्द हम समझ नाई पाए। आज तक सोचत रहे कौनो दुश्मनी निसारत होइहीं। हे भगवान, अब चाहे जवन हो जाए, अब चाहे हमार माई आवे, चाहे हमार भैया आवे, चाहे केहू के भी फोन आए, अब हम अपने सास के छोड़ के हम नैहरे ना जाब। जब बतावा, हमार सास इतना हमें मानत हिन, उनके लिए हम उनका छोड़ के जाई काहे के? अगर हमरे खाना घटिया नैहरे वाले थोड़ो पहुँचावे अइहीं, हमार ससुरे वाले देइहीं। हमार सास कितनी नीक बा बतावा, इतना उल्टा हम ओकरे बारे में सोच ले रहे। हे भगवान, इतनी बड़ी गलती हमसे कैसे होइ गया बतावा। बतावा, हमार सास इतनी गऊ हईन, उनके बारे में हम कितना सोचत रहे। हमें लागत जब बड़का उनका मनबे नाहीं करतीन, तबे उन्हें हमेशा कह देही नैहरे जा। इतना हमें दिल से चाहत हिन बतावा। चली हम जल्दी से पहले बर्तन माज धो ले, भाड़ में जाई, हम नैहरे ना जाब, हम यहीं रहब अपने, हम नैहरे जाबे नहीं कर पाब। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, आ गयो का? हाँ, आ गईली। अरे अम्मा, ला, बैठा। ये सुबह उधर ये धर। अम्मा, ला पानी पी ला, पानी, बैठा। बैठा अम्मा, पानी पी ला। कैसन इतना बड़ी खुश हो दुलहिन आज? अरे अम्मा, हम खुश होइ गए अम्मा, भगवान करे तोहरे नैया सास सबके मिले। हम भगवान करे हम जब तक जी तोहरे संगे रही अम्मा, और तोहरे जैसे दे अम्मा, तू बहुत नीक हो। का भयल, कैसन आज इतना बहुत खुश तू देखत हो दुलहिन? काहे, कुछ ओकर राज बतावा। अरे अम्मा, हम खुश है, जौन तुम्हार बचपन के सहेली आई रही आज ना। हाँ। अम्मा, हम सोचे तू हमार कुछ चुगली करत होबू, हम छुप के सुनत रहे अम्मा। अच्छा। हम तोहरे बारे में बहुत उल्टा सीधा सोच लिए रहे कि हमार सास ठीक ना है, हमें नैहरे ना जाए देतीन, लेकिन अम्मा, आज तोहार हम ना दिली बात सुन के ना हमार दिल एकदम खुश होइ गवा बा। हम तोहे छोड़ के अब हम नैहरे ना नहीं बिट्टी, तोके अब नैहरे जाए को, तू जा नैहरे घूम आवा। नहीं, हम नैहरे ना जाबे। जा तू अब होली वहाँ बिता ले, हा, अब हम छोड़ दा हमके, अब तू जा अब। नहीं, अब हम ना जा। अगर हमरे गए से तोहे तकलीफ बा, जब तू हमें भी रह नहीं पाओ, तो हम काहे जाई? अम्मा, हम ना जाब अब। अब हम यहीं रहब, तोहरे संगे रहब। हम तो ये कहब, जा घूम आवा, घूम फिर के अपन आराम से आए। हम जाब ना, अरे हमार मम्मी फोन करिहीं, अब हम जाबे ना करब। अगर हम चलबो करब, जैसे जाबो करब, तोहे संगे लई चलब, घूम टहर के घंटा 2 घंटा में चली आई, लेकिन हम तोहे छोड़ के ना जाब, कतई ना जाब। ना जइबो? ना, ना जाब। हम तो ये सोचत रहे भाई, उबिया गइलू तो जा घूम आवा। नहीं, ना जाब अम्मा, जब हमरे गए से तोहे तकलीफ बा, हम जाब ना। हम बहुत आज हम सोचे हमें ऐसे सास मिल गई। चला अच्छा, रोआ मत, जाए दा, मत जा, लेकिन चला जाए दा, रोआ मत, चुप रह, चुप रह, हम अइला ना, चल, चल, चला घरे में, चला, चला।